तेज चल रहे हो, गोड़वा में थोड़े पोलियो मारे है का? कल वाला काम निपटा लिया भैया? हाँ, निपटा लीन भैया। का मसला है? कहाँ बैठाया आज की पंचायत? का मंगरू भैया, काहे पंचायत? पंचायत के नाम पे नौटंकी खोले हैं सरपंच जी। ये जग्गू भैया यार, देखा त लल्लनवा कौन बवाल लेके चला आए अपने गाँव में। ऐसा कौनो चीज आज तक हम अपने आरी बगल गाँव में कबो देखे ना आए। सही कहत हा बाबा, सुने में तो आवता लल्लनवा बाबू हुआँ वाला खेतवा बेच के बवाल लाए हैं। कुछ भी कहा तू दोनों जने भैया, लल्लनवा तो भाग जाग ग बाटे। देखत हा जौन बवाल ला देवा, पूरा गाँव देखत हा। का हो लल्लन भैया, मुबारक हो। अरे बाप रे! हियाँ का करता तू सब? पूरा गाँव पंचायत में पहुँच गया है, हियाँ खड़ा होइके माठा मारता। अरे बाप रे बाप, अरे ललना, ई कौन चीज ला दे, ई तो पूरा बवाल है। ओए, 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 छोड़ा, छोड़ा, छोड़ा। काहे छोड़ा, काहे छोड़ा, काहे छोड़ा, काहे छोड़ा? तोका नहीं पता लल्लन भैया नई सेकंड हैंड साइकिल लेके आए हैं? हे मुन्ना भैया, रुका, वहाँ चलता ही हो। काहे? पंचायत में नहीं चलता? कभी देखा हमका पंचायत में? देखे तो नहीं। तो काहे पूछत हा? दूधवा लैला हमरे किहाँ से। कभो कौनो गरीब बच्चा के दूध दिहा, जो हमसे पूछत हा? मुन्ना भैया, तुम सरपंच के बेटवा है, इसीलिए तुमको पूछा था ही। सरपंच के लड़का ही तो का भा? हमारे खुद के पहचानिया है, मुन्ना। आय? भाई, तू सरपंच के बेटवा ना होता ना, ये दूधवा में तोका डुबोई के मार। देखा बंसी, ये होता है कीमती चीज का जलवा। कोई इतनी बड़ी पंचायत, एक भी लड़का यहाँ से टस से मस नहीं हुआ। 100 टका सही बोले लल्लन। कहाँ चला गा रहा हो? मेहरारू पेचिस पटना चला गए रे दवाई का। इनके तो मेहरारू पेचिस परत रहन, तू कहाँ गा रहा? कहाँ बता दी कहाँ गा रहे? कहा तो खड़ा रही ना, चला जाई। ना यार, रिसिया जात है छोटी छोटी बाती पे, खड़ा रहा समझे। गोड़ लागी सरपंच जी। का रे जगुआ बंसिया, काहे पंचायत बोलाए है? का बताई सरपंच जी, हमार मेहरारू इनका दी थी शाम कहीं, वो भी उठाई के एक आध आम कना दी। का रे बंसिया, काहे ले है का मेहरारू? तो मेहरारू छोड़ के चली गई का? हम दराती की बात करते हैं, तू का समझता है? अरे बाप रे! अरे होइ गया, गलती होइ गया। का रे बंसिया, तोहरे दराती नहीं ने का जौन एकरे खिया मांगे करे? सरपंच जी, हम दरतिया ये तानीन कि इनकी मेहररुआ ज्यादा धारदार है। ई कावा कही जा जग्गू? ए, छोड़ो हो, हंगामा नहीं, आवाज जाए मुँह। का रे जगुआ, का चाहत हा तै? सरपंच जी, हम चाहत है कि हमरे मेहरारू दराती लौटाए दें। औ सरपंच जी, जाने कहाँ रहत है, आवत है, जात है, अब पंचायत के दिन दिखात है। तू तो आवत है, जात है, नंगाई नहात है, आज एक दिन दिखात है। सरपंच जी, लल्लनवा कानी कौन बवाल चीज लेके आया बा, एकदम हो करिया करिया, ऐसे लंबी के बतावत ही। देखे थमहू ना, ना लागत करिया बांदर आऊ। सरपंच जी, ओमे दू ठी गोल गोल लाग है। जानो साइकिलिया का? अरे बाप रे! हाँ सरपंच जी, सही कहा था, उ साइकिलवे है। उ लल्लनवा बोलत रहा ना, ओकर कुछ नाम, यही नाम है साइकिलवे। चाहे जौन कहा सरपंच जी, ललना तो गाम रोला है। ललना लाल होइए फुलवा के दीपक अंगना में भाग जागल हो। सही कहा था सरपंच जी, ललनवा तो भाग जाग गा है। तू काहे न ले लेता ई सब बवाल चीज? ललनवा का भाग नाही जागा है, ललनवा का भाग। आज के पंचायत यहीं समाप्त है। ललनवा आए तब ओकर भाग जगाऊ हम। चलत जाओ।